राहुल। हाँ भैया। ओ भैया। हाँ। जाओ ले आओ उनका। अरे यार, बाली के कटिवा? जब ले कटिवा हम बाली लेते, तू जाओ ले आओ। भाई, तू जाओ ले आओ, हम ना जाबे। भाई, हम ना जाब ससुराल पर भैया, तू जाओ ले आओ यार। वहाँ जब मिठाई लेके जाए, फिर जाए, वहाँ सबका रुपया बांटे, वहाँ के जाई? ए, तो ले ले 50 रुपया, जाओ, चला जाओ। 50 रुपया चलो भाई ना, 70 रुपया तेल लागत है, रात में जाओ भाई। अरे गाड़िया ले लो, जाओ, तेल डलाए ले यार, जब ले आओ। गाड़ी ले जाओ। जानते 100 रुपया ले जाओ तो ले आओ, हम ना जाओ ला। अरे होली होइगा यार, उनका आवे के चाहिए, कहा नहीं, मैं अपने चलिए गए, वो नहीं की नहीं। वहाँ जाए तो मिठाई लेके जाए। जाओ भैया, ले आओ यार, हे बाबू, भैया, भैया जाओ, ले आओ यार, जाओ, चला जाओ, चला जाओ दादा। हम दादा ना जाबे। यार, 100 रुपया ले लियो, चला जाओ। वो हम ना जाबे, जाओ ले आओ। यार, अम्मा बोलत नहीं, काट रही, हमें बनावे पड़त है, हमार गोड़ ओड़ पिराए लागे, हम ना बना लेते। अपना दे पाओ तो। हाँ, ताल तो लगौते ही हो यार, भेज दिन ना कहें कि ना भेजम, ना भेजम। बाकी होली है, चला जाए तो वहाँ होली करावत ही ना, मैं पतंगियन के यहाँ होली करावे दो। हेलो, हाँ, का हाल है? ठीक है हमारो। खाएन वाएन। लड़को ठीक है। अरे घूमत है, घूमे गए हैं। नाही आए वाए ना रहा जो ना आओ, हम आइबे बिना बताए जीते, यहाँ आए ना जूते। वहाँ जाओ तो दिन भर बनाओ और कंडा पातो, ये कुल करे पड़ते भैया, हम ना जाओ बताए जीते, यहाँ आए ना जूते तू। हाँ, हम जाब ना हो, तोहरे अम्मा दिन भर ताना मारा करती, हम ना आइबे बताई थे। आयो ना है झूठा है, हम कुछ ना है, चाहे रास्ता में हो, चाहे यहाँ हो, हम ना ही जानी थे, हाँ। ना आओ। आओ, आओ का, तो तू आओ, हम जाबे, आयो, तू आ जाओ का, आओ। ठीक है, रखो। अरे चलो ही। हम ना जाबे, तू तो कहा कही हम ना जाब तो ना जाब बस। अरे चलबो हुआ, हम ना ताना मारते कि पतोहिया खुआ छोड़ी ससुरारे में यहाँ। पतोहिया खुआ चाहे हम ना जाब, हम अपने नैहरे हम ना जाबे। तू जाओ, चला जाओ और खाना वाना खाई लो। नाही, चलो बताई। खाना खाई लो तब जाओ अब। नाही, खाना तो कम लेके चला और चलो यहाँ से। तुहूँ रुको हियाँ। हम ना रुकब, चलो हुआँ फोने फोन आवत है। फोन आवत है, चाहे जो ना होते, हम ना जाब, ना जाब तो ना जाब। तो अम्मा से बतिया कर लो ना एक बार और का। अम्मा से का बतिया कर ली, तार अम्मा लागदार होती तो दू जन का हुआँ भेजी, इनका फिरोजपुर भेजी, इनका बदलपुर भेजी, तो हम ये मनोहन, हम हो रहा अपने नैहरे। अरे बतवाए लियो। वो बदलपुर आन के बुला लेती नहीं, हम ना जाब अब कहूँ। देखा तो साथ ही चलो, कहीं तो लाइफ फिर छोड़ दे भाई। हम ना जाब। दुइये दिन तो रहे है। ना, हम चाहे जिस दिन आए, हम ना जाबे अबे। तो लियो, अम्मा से बतिया करो और का। अम्मा पे जा बतिया करो, तार अम्मा दा इतना होते तो काहे गए मेरे बुआ। तो बताओ का करी? हाँ, इन्हें को पैसा दिए नहीं हमें। अरे हम तो देन ना 5000, का की? 5000 दे रहा, 5000 दे रहा, 3000 के सामना ना लेके आए पे बहिनिया खाती, तो 2000 बचा दिन तो लड़कवन के का खवाए हैं? उनके चप्पल नहीं रहा, कपड़ा नहीं रहा। अरे वो तो बात सही, लेकिन चलबो कही थे। हम ना जाबे, हम ना जाबे। चलो बतवा लो अम्मा से, बात खत्म हो जाए। ला बतवाई अम्मा तोरी। आज तारा मुँह भाई जी है। हेलो, अम्मा ये आवे नाहीं कहा थी? ठीक है, ले बतवा लियो। हेलो। हाँ, का हाल है? ठीक है। लड़को भी ठीक है। का हुआ, हम ना आइबे, अम्मा हमार रोकत, मतलब का भाई? अम्मा हमार हइयो नहीं, अम्मा गई नहीं हुआँ, देवी पाटन गई नहीं। अब घरा कोई हइये ना है, जवान जवान बहिन बिटिया है, कहाँ छोड़ चली आई बताओ? हम ना आइबे, अम्मा बताए देते। अब बल उनका बुलाए लो ना, जे बदलपुर ही, उनका बुलाए लो। हाँ, वो गए, मंदीपक चाची बुलाए लो ना, बुलाए लो मंदीपक चाची के यहाँ चली आवे। अब हम का भाई, हमारे घरे कोई हइये ना है, बप्पो ना है। जान थी बप्पा के वैसे रात है, आवत है संझक पी के, घरा कोई ना है, का करी? ठीक है, और का? कहा थी ना हो, का? हेलो, हाँ अम्मा, रहाई दी इनका ही है। ठीक है, और का? अपने मन का ही है ना, ना आओ तो। ठीक है, रखो। हम ना जाब, अब तुझसे का कहना? हम जाब, हम ना तुझसे मुँह बता देना कि ना आओ, हम ये ना आओ, तो तू का के चला आयो? अरे, होलियो होएगा। होलिया होएगा, चाहे जो नहीं होगा, हम भैया, हमरे बहिने बियाह है, तो हम बियाह कर लेब तब अइबे। अरे तो अम्मा कहीं नहीं। अब अम्मा कहिन चाहे बप्पा कहिन, तोहार अम्मा दिन भर जाओ तो फिर बनाओ और खवाओ। हम ना जाब, अब बताए दीथे, जाओ बताए दियो अम्मा से, जाओ कि ना अइहैं। ठीक है, और का, चलो, कौन, चलो चलो, और का। का चली, हम अरे ना फिर चली आओ ना। हम ना जाब, बताए दीथे, जाओ, हम ना जाबे। अरे अलग हम 14 के छोड़ जाबे। हम ना जाब, कह देन तुझे तो ना जाब बस। तो बताओ अम्मा का कहबे? अम्मा जाओ कह दियो, वहाँ दिन भर अम्मा, एक दिन ही उनका जाओ ले आओ। ठीक है, और का, ना जाओ तो ठीक है, हम जाए थे घरे। जाओ जाओ, अरे पनिया पी ले तुम, जाओ। अब हम पानी अपन रखे रहो। हेलो दोस्तों, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल। मैं हूं कमलेश और आप देख रहे हैं सिया फिल्म हाउस। दोस्तों, कैसे हैं आप सब? उम्मीद करता हूं कि आप सब ठीक ठाक होंगे। दोस्तों, अगर आप नए मेहमान हैं तो मैं आपसे रिक्वेस्ट करना चाहूंगा कि प्लीज आप इस चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। एक बार सब्सक्राइब हो जाने के बाद में बगल के बेल के आइकन पे क्लिक जरूर करिए। इससे ये होगा कि जो भी वीडियो मैं अपने इस चैनल पर डालूंगा, उसकी जानकारी आप लोगों तक तुरंत पहुंच जाएगी। दोस्तों, मुझे आप लोगों के सहयोग की जरूरत है, क्योंकि मैं बिना आप लोगों के सहयोग के आगे नहीं बढ़ सकता हूं। तो प्लीज अपना प्यार और आशीर्वाद बनाए रखिए, इसी वादे के साथ कि जल्द ही आप लोगों से मुलाकात होगी एक और मजेदार वीडियो के साथ में। तब तक अपने दोस्त कमलेश को इजाजत दीजिए। जय हिंद, वंदे मातरम।